आज यार एक्को मुर्गा नाई देखाई परे यार। आज लागत है पूरा दिनई खराब होइ जाई। हे लागत है मुर्गा आवत है यार। हे भैया। हाँ, हाँ फुफ्फा। फुफ्फा? हाँ। हम तार फुफ्फा होई? और के हो? यार, तुहें तो हम चिन्हते ना हैं, तू फुफ्फा। अरे, हम छोट भरे के रहेन, तू हमें खिलावत रहे, मूत मारे ना। का बात करत हो, मूत मारे रहा? और का? कहाँ मूत मारे रहा? हाँ? तोरे गोदिया में। अच्छा, हम कही कहाँ मूत मारो यार, ऐसे बात ना बोला करो। तो यार, तुहें हम चीन्हित ना है, तो यार, फुफ्फा हम तहार कैसे होई यार? अरे फुफ्फा, जब 2 साल पर, 3 साल पर अइबो, तब काउ चीन्ह पइबो हमें? हाँ, ई तो बतिया सही कहो, शहरो में रहो ना, हाँ, तो ढेर दिन पर आओ, तो उ तो बात सही है। का होई गए फुफ्फा, काहे पैदल आए? लेके आए गाड़िया में पेट्रोलवा ओराइ गवा हमरे। अच्छा। हाँ। तो यहीं बगलिया मिलल रहा, डलाए लिया के चाही फुफ्फा। अच्छा यार, लेकिन हमरे एक बात समझ में ना आया होता यार, ते मैं खड़ा करे दू। तहार हम फुफ्फा कैसे होई गए यार? फुफ्फा? हाँ। जब 2 साल पर, 3 साल पर अइबो ई, अब पहचानी न पइबो हमें। तुहें हम पहचानी था। तहार फुफ्फा होई? और का? यार, तुहें हम यार पहचान में ना आया होत कि हम तहार फुफ्फा होई। अरे फुफ्फा, जब बुआ के सथवा आए रहे हो एक बार, हाँ, तब? तब तोहरे मुँह में मूत मारे ना। ई का कहत रे, मुँह में? अरे मुँह में नाहीं तो पैंटो में मूत मारे ना फुफ्फा। ऐसे कहा, मुँह में कहा थे मूत मारे ना? बुआ हमार आवत रहीन तो हमें 500 रुपया दियर रहीन। तब्बे तो कही के का हम पैसा दीत हई और कुल का करत ही। हाँ। ए फुफ्फा, ई मोइलिया कहाँ लाया है? दुकानी पर से, और कहाँ लाइब? हाँ। हाँ। फुफ्फा तो मोइलिया चलाए ले। अच्छा, चलाए लो भैया, तब हमार जब भतीज हो, का हो? बुआ हमार आवत रहेन तो हमें पैसा दिया रहेन, तू एको रुपया हमें नाहीं दिया था। अरे देत रहन का ना, 10-20 दे दे रहन हमहू। अच्छा, ई फुफ्फा बताओ, ई 5G है कि? ई 4G तो बंद होन जात है ना, तो 5G लेन नवा एक ठो 5G आवा है। अच्छा, फुफ्फा। हाँ। तनी बस चलाए के देख ली फुफ्फा। चलाए ले, चलाए ले भैया। ए, ए, कहाँ जात भैया? ए, ए, वैसे कहाँ जात? लेके भाग गवा हमार मोबाइलिया, फुफ्फा कह, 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 और लूट लेके मोबाइलिया हमार, बताओ हाल। का बताई हम, मोबाइल हमार लेके चला गवा। अरे, ये गाँव देहात में ही अहमेर चूतिया बनावत है, बताओ फुफ्फा कह के लूट लीस, हैं? चली नहीं, मोटरसाइकिलियो कोनो ना लूट लिया दादा। चली जाए मोटरसाइकिलो लेके भाग जा जहाँ। अरे, कौनो का मोटरसाइकिल खड़ा तो है। हमार मोबाइल है। ए, ए, ई क्या हो भैया? ए, ई मोटरसाइकिल हमार का छुअत हो? छुअत? अच्छा भैया, तू कैसे पाई गयो? हाँ? एम लाग रहा भैया। तो मोटरसाइकिलिया का, एकर डिब्बिया का खोल रहे हो? आई रुपया का होइगा भैया? अरे, मैं रुपया कहाँ रहा यार? अरे यार, रुपया 1000 का गड्डी, गड्डी रखा रहा ई। 1000 का गड्डी रखा रहा? तब और का? महतारी कसम, हम नाहीं लेहन बाटे 1 रुपया, अरे, तो हमार रुपया कहाँ गवा फिर? ये देखो, एको रुपया ना, गड्डिया एको हइये ना है। एक तो भैया, एक मिला मोबाइल छोड़ ले गए। केकर? हमारे यार फूफ कैसे भैया, फूफा पाए लगी किहिस। हाँ, हैं? हाँ। अब हम जान नहीं पाएन। हाँ। पेट्रोल खत्म रहा तो वही रुका रहन। हाँ, हाँ, तब वो कहीं पाए लगी। हाँ, हाँ। हाँ, हाँ, का करे हो? बतिया सुना तो कहाँ कौआत हो? हुकारी भरित है। तो यही में हुकारी भरा जात है? तब को में भरा जात है, हम तो यही में भरित है। तब यार मोबाइलिया हमार छोड़ ले गए यार, वो कहीं फूफा ही पाए लगी तो आए रहे बुआ के सथवा ना। अरे मौसिया नमस्ते, का हाल चाल है मौसिया? अरे मौसिया, अरे कहाँ तहार मौसिया होई गन? अब एक मिला फुफ्फा बनाए तोहार मौसिया बन गए। अरे तो मौसिया, अरे मौसिया हमें नहीं तो पहचाना। सही मौसी कहत रही कि तू अपसेट रहा हमार यार, कितना रिश्तेदारी है, हम तो पता ही नहीं हम। अरे मौसिया भुलाई के बात है, पार्सल ही आए रहो तो हमरे सथवा गए रहा हुआ, याद है? अच्छा, अच्छा, तू ही रहे हो? अरे मौसिया, थोड़े यार, गिरिया हमार बाढ़ गवा है ना। दढ़िया बढ़िया है ना, ओके पहले दढ़िया ना पहले बता दिया, असल में बार सफा लगा लेना गलती से क्रीम समझ के ना, तो वैसे ही थी, अब जब तू आए रहे हो, हाँ। तो मोछिया ओछिया पूरा साफ हो गया, आप कोनो मेरे के जाम बाटे। ना भैया, हम ना, अरे मौसिया सुन पा, घर चलो तो चलत हो। हाँ, तो घर तो जाबे कर, अरे तो मौसिया जाबे। चला जाता। ये बता मौसिया, कुछ मंगाए होंगे? अब इतना दिन पर आए हो तो कुछ खर्चा पानी तो करबे कर। ना भैया, हमें अरे मौसिया सुन पाओ, अच्छा मौसिया ही कहा इतना तो चित विदा हो गयो है। अरे यार, मोबाइल हमारे हेराई गवा कि ना, छोड़ लेके भाग गवा हूँ। अरे मौसिया, मोबाइल में देखी 5G हो कि कौन हुआ है? अरे मौसिया, तू टेंशन ना लियो, तू का एक खरगोश तक नहीं जे मोबाइल तार चोरावा ना है। तो पैसो तो हमार गायब हो गया, ओकरे पहले क्यों देखे हो का, डिग्गिया छुअत? नहीं, हम डिग्गी छुअत नहीं देखा है, हम कसम खाई ली थे कि तहार कसम खाई ली थे। अरे, हमार कसम खाई है ये। हम मर जाई हमहीं। अरे मौसी, तू टेंशन न लियो, तोहार मोबाइलिया जौन तू बिल्कुल हैरान ना है, सब हमार जिम्मेदारी, हम हेर के लेबे दिए बस। अच्छा? हाँ। अच्छा, और मौसी का हाल चाल है? बढ़िया, वनहू बढ़िया है। सुने ना, कम सुन पावत थी, अब ये कोनो कानों में दिक्कत होइ गया का? अरे, तब जब जानता हो कि ना, उमर का तू शराब पी के कनवे मार दियो रहा। ई कुल तोहे कैसे बतिया कुल पता है? अरे, वो हम जानते ना है, वो फोनवा पतवाए तो है मौसी से नहीं। आ तेरे लगे मिलाए थे तार फोनवा हरदम बिजी बता, फोनवा बिजी बता था मौसिया, फोनवा बिजी। तब ई बताओ, तब मौसी से काहे बतवाथी अपने? आय? तब कैसे बतवाई? हमारी तो रोज है कि कौने मर्द से बतवाथी, तही बतवाथी। ए, मौसी, महतारी ओकर रिश्ता है, गलत ना समझो। गलत ना समझी, तो इतना देर झल्ला थी जौन हूँ। हाँ, तो मोबाइल के तार पैसा लागत है, तार। ई तो लड़का हो तो मारत है वो। के तहार लड़का हुए हम, भले मौसिया लागत हो। अरे केहू के लड़का हुओ, तो लड़का होके मारा जात है। मौसिया हो, चबिया लाओ तुम्हें देखी तो। कान पकवात रहा बहुत। एक काम करो, यहीं रुको, हम तुका करते कुछ पानी और चाय पानी वानी करके व्यवस्था करित बाटे। आए हो, थका हो, मोबाइल वोबाइल तार से कुल छोड़ लेके चूतिया बनाई दीस। लेकिन यार, मोबाइल हमार देवाई देबो। अरे देवाई देब, गारंटी 100% देवाई देब यार। हाँ हमरे यार, बहुत ही अब तू यह सोचो, हमरे होते हुए तोरे साथे होई काव काव नहीं होई बस। का बाबा? मतलब हमरे होते हुए तोरे साथे काव काव ना होए का तो सोच नहीं सकत हो। मतलब गलत होई कि सही होई? नहीं, मतलब सही होई। अच्छा। जवन तार हैरान है, सब लाए के हम देब। अच्छा, तब तो बैठी रही। हाँ, यहीं बैठो, आराम करो, केउ आई है, हमें पूछे ही, तो चंपा नाव बताए दियो। तार नौवा? चंपा। यार, चंपा नाय नौवा रहा ओकर, राजू नाव रहा हमारे ओकर। अरे यार, ओकर मुँह हमसे मिलत है ना, एक मिला और हमरे गाँव के हुआ है। हाँ। हाँ। अच्छा, जाओ, हेर के ले आओ, तो ओकर लावत हो। उहो लाई थे, पानी लाई थे, बिस्कुट लाई थे, नमकीन। अरे, एकर मतलब उ ना है, ठंडा हम पीते, ठंडा। अब उ ना ले आ बोतलवा। अच्छा, उ वाला छोड़ दे। हाँ, उ सब ना पी तू तो, जाओ ले आओ। कई चक्कर लिवरवा खराब है, तब से छोड़ दे। भैया, जात हो ना, थोड़ा जल्दी आए हो, हाँ? अरे मौसिया, हम गयन की आयन फट से नहीं, तो टेंशन ना लियो। अच्छा? मौसिया, कुछ तो पैसा वो छुट्टा हुआ तो दियो, हमरे पास छुट्टा हो ना है। अरे यार, पैसा। परसिया ला देखी, परसिया। अरे मौसिया, अपने लड़का के ऊपर नहीं भरोसा कर सकत हो तू? पैसा यार। ला, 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 परसिया लिया जाए थे ना, चोर डाकू ऐसे बहुत रहत है ना, छोर छाड़ लिया थे। है कि नहीं? आराम से रहो, और केउ आई तो डरायो ना। यार। मौसिया, 2 मिनट रुको, बस 2 मिनट खाली रुको, बस हम आई गए हैं। 2 मिनट खाली रुको। जल्दी आओ ना भैया। हाँ, 5 मिनट में हम आई थे, 5 मिनट में। अरे जाओ यार, हमार वैसे मूड खराब है, जल्दी आओ। हेलो, कहाँ कुलदीप? अरे भैया, हम तो एक काम करो, मोटरसाइकिल के व्यवस्था कर लेना है। और तू? अच्छा, मोबाइल छोड़ लियो है। अरे कहूँ ऐसा तो नहीं कि वो मिला कहा रहा, हमार मोबाइल लौटा रहा, वही तो नहीं चुराए है। अरे यार, बस वही के हमहू चुराए। एक काम करो, आए के मिलो हमें फलानी जगह ना, एका बेचे के बाटे। आए? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक है भैया, ठीक है, हम आई था, हम। काम होइगा भैया, चली भैया, आराम से। यार, अबहीं तक नाहीं देखाए परा, का बताई हम, कहाँ रह गए, कहूँ चूना तो नाहीं लाग गए हमार। ए, देख के चल ले, नहीं तो मार देब गिर जाओ। सरकार कितना खंभा रस्ते में लगाई दी थी, फालतू दिमाग ना कर। ए, ए भैया, ए। ए। तू यार पी के इतना कैसे आइगो? हमार सामानवा लायो? हम पियब ना तो जियब कैसे? हैं? ई का हो? पियब ना तो जियब का हो? इतना दारू तू पिया था, हमार लाओ ठंडवा। हैं? ठंडवा लाओ हमार। केस ठंडा कमा के दियो रहा, ठंडा लेके आई? अरे यार, तहार मौसिया। ए, दिमाग ना खराब करे, हमरे एक्को मौसिया ना है, मौसिया का नाम ना लियो, ऐसे मौसिया से हम बहुत दिमाग खराब रहा, तो हमार समझ लियो बस। अरे तहार मौसिया हो भैया, परसिया देना, गड़िया दिहन ना, भूल गए हो? पिए बदे चिंता ना है तू का? गड़िया दियो रहा? ई का कहत रे? मोटरसाइकिलिया दिहन ना। कब दियो रहा? अब भैया घंटा पहले। अच्छा, अच्छा, अब समझ में। हाँ, पर्स दियो रहा, मोटरसाइकिल दियो रहा। हाँ। तो हम चोर मनई होई, हम बेच देहन ना। हाँ? हमें कौन, हमरे मौसिया कहाँ है यार, वो तो हमार धंधा है रोज बेच दिया हो? लूटे खाए वाला धंधा हमार है। ये गोंडा, बस्ती, मनकापुर, फैजाबाद, पचपेड़वा, ये उतरौला, उतरहरा बाजार, सादुल्ला नगर, गौरा चौकी, हर जगह ही तो हमरे सब बदनाम हैं। दुइये जोड़ी फेमस है। अच्छा, तू ही हो चोर है? हाँ। आज पकड़ गए हो तू, हैं? हाँ, तो का? और तो तहार हम हड्डी पसली नरम कर देबा आज। एक तो मिला मोबाइल हमार ले गवा छोर। तो हमार छोट भाई रहा ना। अरे यार, तोरे पूरा खानदान चोर है, हो का? अरे बाप, हमार को लूट, मोबाइल, मोटरसाइकिल हमार कहाँ, बताओ? कहाँ है? कबाड़ में कटत है ना। कबाड़ रे, नवा मोटरसाइकिल है ये दादा। हाँ, एक चीज तार बच गवा रहा, परसियो कहूँ गिर गवा यार। हाँ, एक काम करो, मोबाइल तारी है? अरे, ये ना हुआ है यार, लेकिन चलो मोटरसाइकिल, मोबाइल ही है, मान ली थे। नहीं तो मोबाइल ऐसे दे देना है कि कम से कम फोन के घर वालन का तो बुला ले। चलो भैया, गलती। अब रुका रहा, घर वालन का बुलाए थे। अरे यार, दिमाग ना खराब करो यार, वो ना मिली बार। मोबाइल पैसवा हमार कुल, मोबाइल कुल ले लियो है। एक मिला मोबाइल लेके चला गया तू, मोबाइल तहार तो हम दियम ना। आज अब रुक जाओ अब। ए, फालतू दिमाग। हेलो, पुलिस स्टेशन? हाँ, बोलो। अरे, साहब के लगे लगाए हैं, रुका रहो, भागो भर ना। हेलो। एक मिनट, टॉयलेट करके आए थे, हैं? कहाँ टॉयलेट करे जात हो? खड़ा रहो, बताई। हेलो साहब, अरे एक मिला हमें ना, यही अब भाई दुई भाई है ना, एक मिला तो मोबाइलिया हमार लेके कहिस तहार फूफा होई हम। सॉरी, कहिस हमार फूफा हो तू। अब हम कहन कहन फूफा होई, अब फूफा कह के लूट लेके मोबाइलिया हमार। चुप रहबो। साहब से बतवाई था, पर चार डंडा गड़िया पे लगाई है ना, तब सुधरबो अबे। खड़ा रहो, बताओ। मारो, दारू तर के कुल हमारे यार दिमाग खराब, फिर से हाँ साहब, वहू का, ओकर छोट भाई हो।